तो हाय गाइस, ये वीडियो एकदम एंटरटेनमेंट के लिए है, इसको सीरियस मत लेना, बस एंजॉय करो आप लोग। तो चलो देखो वीडियो। हे रे हे, चल ना, कुल मिला भूखी रहा जाए ना, तहू रहबे ना, कुल मिला कहे हम भूखी है ना। हाँ, और ऐसी का है पता बाटे है, केला, संतरा, मौसम्मी उसम्मी, काजू, बादाम कुल आवा था, चुरा चुरा खावा जाए, बढ़िया एकदम चाप के ना। और नहीं तो भूखी अगर न रहबू ना, वो खिचड़ी बनाई देही, कही तो से खा, घरो घर भूखा है, है कि नहीं? और ना मम्मी हमार भूखी रहती जब ना साबूदाना पोड़ा बनवती, वही खावा जाए। कुल मिला जब पूछी मम्मी ना, सबके कह दिया सब भूखा बा, है ना? कुल मिली भूखी रह, चोरी चोरी समोसा उमोसा डाली बजाए ना। चल, चल। ए मम्मी हो, कहत है ना कि काल के के भूखा रहे, सब बतावा, लिस्ट बनाई, सामान आवे ना। हम रहब। चला, जब इतना जने भूखा है तो हम कुल सामान एक लिस्ट बनाए लेत है। 10 किलो आलू, 5 किलो शेंगदाना, 12 किलो सेब, 10 दर्जन केला, 5 किलो अनार, 8 किलो मौसम्मी, 1 पाव रामदाना। और अम्मी, 2-3 किलो काजू बादाम पिस्ता मंगाई ले ना, पीस के दूध में पिए भी दा। आधा किलो काजू, आधा किलो बादाम, आधा किलो पिस्ता। देसी घी 2-3 लीटर मंगाई ले तो ही आलू कौरई खोए। हे मम्मी हो, कुछ लियावतू यार, खाए जात फरहारी वहारी बनावतू। सबेरे से कुछ खाए नाहीं है, उहे एक दाईं खियाए रहू। लियावा फरहार ओरहार एक दाईं कइ ले, तब चली पूजा उजा करी संझा की। अरे मम्मी, कुछ लेहे आवा। अरे बहनी, पेट है भरसाए तो है। 1 किलो के साबूदाना बनाए हैं, साबू आलू बैठाए के, ओकर खिचड़ी खाऊ, केला खाऊ एक दर्जन ले, और दुई दाईं जूस बनाए बनाए देहे। अब बाहर पेट है भरसाए है। सुबेरे संझा खाए जात है खाली। एक दाईं सुबेरे पानी पी ले, एक दाईं संझा पूजा करे तब पानी पिए। दिन भर ना खात रहा, इतना खाबू तब तो देवी जी प्रगट हो जाएंगी तोहरे ऊपर। हाँ, तो प्रगट हो जाई तो अच्छी बात बा ना, सबके ही बहाने दर्शन हो जाए, तो हम सब दर्शन कर लू हमरे बहाने। जे भूखा रहत है, इतना नाय खाता 1 किलो। चाय पी के रहत है और ना, दोनों टाइम नाश्ता करके खाली रहत है कि दिन भर खाता ही रहे, भरसाइस, मम्मी लियाओ, मम्मी लियाओ। 10 दाईं खात है, तो भूखा ही नाय रह जाता है। खाली सुबेरे संझा पानी पिए, चाय पिए, बस। इतना भूख लागा करे, भूखी जिन रहा करे। जा, जा, चारों जने भूखी हो ना, तबे पूरा दुआर मिल के लीप लेवत जा। खाली भूखी हो नाम के लिए। जा दुआर पूरा लीप लेवत जा, तब देवी तोहरे सब ऊपर खुश रही, पुण्य मिले सही में। अरे मोर मार, का कहत हईन जानता है, चला दुआर लीपा, हमसे और दुआर लीपा। हे रे हे, कहत ही ना, चल भूखी है तो कुछ फायदा उठावा जाए। आई का तोहे फायदा उठवाए दे? बुचुन्नी बुचुन्नी भरे तुसे हऊ ह, कन्नी का तुसे हऊ, उपवास उठाए ले हऊ। सब जनी खाली खाए के बहाना उठाए हऊ, कबहू केहू पूजो करत जात है? एक्कौ दिना एक लोटा जल केहू नाय ना तुलसी के पेड़ में, न एक्कौ दिना अगरबत्ती जला। खाली सब जने 4-4 किलो आलू रोज कौरात उहे चुकता। दुनौ बेला 2-2 दर्जन केला। जौने हिसाब से तुसे खात जाता, उही हिसाब से खाबू त 9 दिने में 9 महीना खर्चा बनाई देबू। अरे बतावल बहिनी, ऐसे 5 दिना में 40 किलो आलू खाई नाई, ऐसन इनकर सब पेट है भरसान। बुचुन्नी ऐसा सही ना, आउब ना टंगिया धइके सटक देब वहाँ, सरसए की नाई पीट देब। हाँ, जात जे एक हड़िया आलू खाए हऊ ना, जात जे धान काटत जा। चाय पीनी है? किसको किसको पीनी है? मुझे एक कटोरा भर के। और पापा आपको? पापा को नहीं पीनी, पापा ने मुंह में दही जमा रखी है। कोई बात नहीं, चाय पिएंगे ना, दही पिघल जाएगी।